ब्रह्मा लिखे होइहैं दूसर पति, तब बदलि देवता का जरिया, नाम बदलि देव। राजेश भैया जिंदाबाद। यादव हैं, आप लोग जानते हैं, इनकी स्टूडियो है और गाना चाहे फिल्म हो, चाहे देसी गाना हो, अवधी सारे गानों को रिकॉर्डिंग करके और फिल्म भी बनाने का काम करते हैं हमारे लक्की यादव, इस आपकी अमेठी की पावन धरती से। और अभी हमारे बिरहा दंगल में गए थे एक साल पहले। बहुत बहुत धन्यवाद है लक्की यादव को, 101 रुपये का सम्मान है। बहुत बहुत बधाई लक्की भैया को, आपको बहुत बहुत धन्यवाद है। राजेश भैया राजा और सोना बिगड़ गए, उदलो बिगड़ गए। कहे ब्रह्मा लिखे होइहैं दूसर पति, तब बदलि देवता का जरिया, नाम बदलि देव। अरे विधि के लिखनवा काटि देबै सोना, विधि के लिखनवा काटि देबै सोना। अरे आल्हा के बनबू मेहरिया ना भौजी, आल्हा के बनबू मेहरिया। एकदम उदल बाबूजी बिगड़ गए। हाँ। अरे आंखें लाल हो गई। हाँ। और तलवार खींच के कहे, सोना, इनर मैं सारे गर्दन काट ली। हाँ। सोना सोची कि उदला राजा भैया, राकेश भैया। तो मामला गड़बड़ हो जाई। वाह। जानत रहे सोना, सब कुछ जानत रहे। हाँ। लेकिन उदल का क्रोध में आके बाबूजी व्यंग बोल दिया। हाँ। सोना कही, उदल, हम तो देवर समझ के मजाक कहेन। वाह। और तू पूरे बिगड़ गया। वाह। उदल कहे, भौजी रही, भौजी कह देन तो काहे तू ही ऐंठ गई? वाह। अब दोनों जने पटपटाएगा। सोना कहे, हम तो तुहसे मजाक कहेन। कही, देवर उदल, हम देवर समझ के मजाक कहेन। हाँ। और नाराज न हो। हाँ। तोहरन बल पे पूरी कहानी बा। हाँ। सोना कहे, हम तो तुहसे मजाक कहेन। अरे क्रोध चढ़ा तोहरी, क्रोध चढ़ा तोहरी। अरे उदल कहे, कब मिलबू बतावा। अरे होतिया है हमका या भैया ना भौजी, होतिया है हमका। अरे सोना कहे, पूजा देवी के कर आऊ। सोना कही, जा उदल भाग के जनवास में। हाँ। राकेश भैया राजा जिंदाबाद। नहीं कोई चक्कर में, तो बड़े चक्कर में। ये हमारे राजेंद्र यादव फौजी साहब, रेवा की पावन धरती से ये 201 रुपया का सम्मान है। बहुत बहुत धन्यवाद देते हैं, आशीर्वाद की कामना है। और ऐसे नौजवान को बहुत बहुत धन्यवाद देते हैं। ये हमारे रमाकांत यादव जी हैं, कृष्णा नगर बाईपास अमेठी से 101 रुपया का सम्मान है। विशाल यादव जी हैं, घर मालिक, आपकी तरफ से 51 रुपया का सम्मान। ये हमारे राधेश्याम पूरे भवन का पूरा 201 रुपया का सम्मान। ये हमारे चंद्र यादव जी, वहीं निवासी, 101 रुपया। ये हमारे सचिन यादव जी हैं, 101 रुपया। ये हमारे कपिल यादव भैया, 101 रुपया। सभी को बहुत बहुत प्रणाम, बहुत बहुत धन्यवाद है। हाँ। ए भैया, हाँ। तो देखा हुआ क्या? हाँ। और हमारे बीच में हैं ये कलमनाथ यादव कटरा रानी।